हे मम्मी, खाना बनी गवा, अब उठा खाई ले। मम्मी, खाना बन गवा, अब उठा खाई ले। हाँ? हाँ। पेट दर्द करत है बहुत तेज। खाई ले तब ओलरी रहू, हम जात ही बर्तन माजे। गई तब, अब फिर देखा। बिट्टी चल गई बर्तन माजे, चली हम खाई ली, चली देखतो रहब, खातो रहब। खाई ली, पेट त भूख के मारा माने ना। खाना पीना तो बनी गवा है, बाबू पता नहीं कहाँ चल देइन। जब देखी खाना बनी गवा बा, इनके चल देइन घूमे टहरे। माई त आहिन, ओलर के कहाँ रहत ही, पता नहीं का इनकरे भवा बाटे, का नहीं। चली माज धोई दी, चली बबुओ के हेरी, उन्हें बोलाई खाई पी ली। खाई चली जा, चली ओलर के देखब। आज आई गवा, अबे पता नहीं ओलरी यहिन की ना, कि खाएं कि ना, चली पता कर ले, देख ले। हे माई, अबे तू ओलरी ना हुए, तना बर्तन माज के हम ले चली आए। चला खाए ले उठा। खाए है बेटी, खवान ना, एतनी भर खाए, गइया के डाल दी है। मंगाई दी का दवाई वाई तोहका? रहे त का पैसा खर्चा करबू, ऐसे आराम हो जाए धीरे धीरे। चला तब आराम ही करत रह जात ही हम। दुइनौ परनिया हम करबै किसनिया, अरे खेतवा में दई देबै अजाना हो। दुइनौ परनिया हम करबै किसनिया, खेतवा में दई देबै जाना हो। दुइनौ परनिया हम करबै किसनिया। का बाबू? का बिटिया? हियाँ बैठ के गाना गावत है, खाना पीना खाए टाइम नाई भवा बा का तोहार? आए त देखा ताऊ एका के निरवाई त चाहे, अब हार चार चार हाथ कोई यहाँ देखा ताऊ निराय नाई के नाना ही नान रही। देखा या, यहाँ निराय रहे एकदम, देखा कितना बड़ बड़ भवा। हम तो वहीं घर काम में फुर्सत नाई पाए, त घर खाना पीना, गोरुआरी, ई में रह जाए था, एक जनी यहीं तो ओलरी यहीं। तो वहीं का जोहत ही का करत, पानी दाना लाई पे आए ना आए। कहत हइन हमार पेट पिरात, तबीयत नाई सही बा, खाना वाना छोड़ के ओलरी यहीं। बपाइन रे, बपाइन। का बतावा रणवा। एकर हम का बताई, हम जान ला एका, जतनी डॉक्टरी बा कुल देखाई डाले, कबहूँ एका आराम नाई होत, हम का बताई। इनकर कहरई वाली बीमारी जात नाई ने। चल लाई के खुरपी, चल। चला। चल, अच्छा देखी तो का होई गवा बा। हाँ, चला। हरे राम। चल। अरे बिट्टी। का बाबू? गाय क कोयर के डाले रहा? अरे हम डाले और के डाले? मतलब ऊ सबेरे से कुछ काम नाहीं करे बा। सुबेरे से काम के बात करत हा, खटिया नाहीं छोड़े अहिन अबे। बपाइन रे बपाइन, एका का होइ जात है? अबे परव भले रही, आ चौथे दिन बीमार रही तो काल लाई गया जवन बाटे का फदिया से झराए, तो आराम होइ गए एका। का बताई एका राम कैसन का का करी। एका तो गाय पखना भई बा, हाँ। के जन बुढ़ाई दाई हिम्मत न परत है, का फिर टानिस फानिस लियाई दी है। चला देखी, चला। हाँ। चला। अरे, बुढ़ऊ आवत है। का रे, का बताइया? का भा रे? माई? का रे, जवान भी गवा यार। ए माई। अरे, कहरते रहबू, बोलबो करबू, बोखारो सोखार त नाई चढ़ा बा तोहरे। देह पिरात है। देह पिरात है का? हाँ। ऐसा कर, ए बिट्टी रे, मोबाइल निकाल लिया अपन वाली का। जो मोबाइल निकाल लिया, फोन लगाए हम डॉक्टर के लगे। जा, जा, लइका, लइका, लइका। का हो ये मोबाइलिया? इही माई ओलारे रही, इही त धरे रहे सुबेरा माई से खाना बनात रहे। का हो ये मोबाइलिया? का होई गवा आखिर, भवा का, कहाँ चली गई? चुप रहो, चुप रहो। लइका आओ तो मोबाइल में फोन लगावत ही। जाने। बाबू, मोबाइलिया तो मिलता ही नहीं है। ए, का सहेरा तहु करे मोबाइलिया ना जानते ताई। कब्बे से हेरा कहीं पहुँचते ही नहीं अभी। जाता तू हेरवा लेता, देखता भुसवा के घरवा में होई लड़का बच्चा फेंके होइहैं। ए राम भाई, छिनार कहाँ धाई उठी बा? जा बाप बेटिया हेरा, हम चली सीरियल देखी। जा हेरा। कब से बाबू मोबाइल हेरत हई, लेकिन मिलत नाई। का करी, भूसा भूसा कुल हेत डाए। ऐसा कर, सुन पहले। हाँ। ले ले पानी दाना एक दाई से देख, ओकरे बाद हम आवत हई बंगाली के लियाई के नहीं दवाई लेके। ठीक बा, ठीक। हाँ। सुई होई गई बे। तब बाबू धरे रहे माई के मुड़वा के लगा, फिर होई का अगर? का बताई? माई के मुड़वा का नाई, माई के हथवा में बा मोबाइलिया। अरे बिट्टी। हाँ बाबू। अरे देखा त हूँ, जवान खखाए कहाँ से आई है इनका? पूरा दुख तू। अरे देखा त नाई है, बीमार अहिन कि नौटंकी करे अहिन। ई कुल मिलाए के आलसी बुढ़िया होई गई बे। हाँ। देखा, चलबू ना तुरंते करेला। हाँ, चला रे, चल, चुप्पे न चुप्पे, एकदम गोड़ दबाए दबाए चल। धीरे, धीरे, धीरे। माई। देख ले, देख ले कलाकारी, धरा दुई लौटा, इनकर कुल बीमारी दूर होइ जाए। मोबाइल निकाले है का बताइए, है? मोबाइल लेहन बीमार है। देखा, मुस्कियाए रही है। बीमार है ना, देखा, मोबाइल यहाँ धर के कॉमेडी देखा तो गुरु चेला विष्णु विश्वकर्मा रे। अब बतावा, मोबाइल हेरत ही, दरई लेके देखत ही, लेकिन हमार पेट पिरात है। पेट पिरात है? राई जा, राई जा, पेट पिरात है। खटिया उलट ले, उलट ले, खटिया उलट ले, कहाँ उलट ले, खटिया ला जा, बंदर कलाकार बा, राई जा, एकर फोटो खींच के भाई के लगे बोलावा, हाँ, भेज बोलाए दे। बात, ओकर बाद हम फैसला होई। बूढ़ ही, महतारी अही, अपन इनका दुख तकलीफ ना हो। कलाकारी करत है। आलसी बन चल, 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 चल।